छिए उठाए के अंगुरिये से खोद दे। लागत है। दिशा मैदान सब होइ गए भैया। अब चली इसके कोर पाती डाल देई, गोरू वोरू देख लेई, लठी यहीं धइ देई। जना काल संझा टाइम कोर बाल देहे, नाहीं कोरवो न बलान हो सबेरे सबेरे। चली दे दी भैंसिया का। लहो झूना खाइल कोयर। अब कोयर डाल देहे। चली ले जाई बाल्टी लगाए उगाए लेई। अबे डेयरी दूध ले जाए पहुँचावे का है। चली बाल्टी लाई जाई बताई। चली देखी बिटिया कहाँ बा। ए बिट्टी। हाँ बाबू। लाव बाल्टी से जाई भैंसिया लगाए लेई, समय ढेर होइ गया बा, भाई डेयरी जाए के बाटे। दे बाल्टी दे तो। ला। चलिए, पानी भर लेई, खाना बनावा जल्दी। सोचत है कम से कम दूधवा देबे ना कर दे भाई, भाई अब पौआ भे ऐसी बढ़िया पनिये ढेर मिला रही, 2-4 लीटर काम वैसे हो जाए डेयरी में। फैटवा न गए तब का भा, रेटवा तो मिले दूधवा का। चली लगाए उगाए लेई। इस पे बुढ़ाई अवस्था में जानते यार, गोड़ा बहुत पिरात है, लेकिन का करी कि फुर्तई दिखावे के पड़ता। कोई रोज मान ला खाई ले, चली लगाई ले। डेयरी जाए के समय होता है धीरे धीरे। का हो झूना, खड़ी रहू ऐसे आराम से। हाँ, खड़ी रहा। अभी राम री, तो बहुत तगड़ा मारती है इलात। का भा, चिंत नाहीं है का? अरे, हम ही नहीं परेशान जिन हुआ, खड़ी रहा। तो नहीं क्या आ रहा, तो काहे बिना? रुका फिर से दे। ये तो, अरे, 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 तो आज लागत मार दे का हमका? लागे नहीं आज हमका ऐसे लागत बा। चली बिट्टी बुलाए, उहे लाए लगाए उगाए। आज हमरे बस ना लागत भाई, चीन्हे तुरंत ना मार दे वहीं। मुँह से हो जाए बैंड, बुढ़ाई ना गोबर ओबर में ओलर परब। करे बिट्टी। हाँ बाबू। अरे यार देख भैंसिया लागत ना कान क्या है, डेयरी जाए समय हो जात बा, धोती के फूल की बार बार। हाँ बाबू, लागना है का? अरे बड़ी तेज लात मांगत बा, चिंता ही ना का मैं जान। का चला भा? देखता हूँ, तई देख, अब भाई बुढ़ापा आदमी है, मार देखता घर में जाके चपक जाए वहीं। चल देख लगाओ तो। जब से अब 10 दिन 12 दिन से बच्चा करे बा, जब से एकर लेरुआ मर गए बा, तब से एकर नौटंकी शुरू है। धोती बाबू, इस लात है, दूधवा ना दे। दूधवा दे, देख ना छू। अरे ओकर दूधवा धोबू तब तो पिठिए से गरबू करे। का भा? कहा तो लगावा, देखे कहा तो लगावा। लगाओ, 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 लगाओ। बैठ, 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 लगाओ। पनिया मार तो ऐसे डराता जैसे तोका लील लेत बा। ना देखा लागे। था बाबू। लागे ना। ये जब से जान नौटंकी कर देख के उबिया गया एकदम। बाबू, हमरे बस का है ना, हम एका लगाओ गाय ना पाऊ, देखत है? अरे रहा दी, बाल्टी हटाओ, हटाओ, नहीं मार दे, हाथ गोड़ टूट जाए, वहीं लेना देना होए। अब आज दे, पहले लगाओ ना, पहले डॉक्टर बुलाओ फोन करके। तोका बाबू कहे रहे, अब की कोरावत है, बेच द, बेच, लेकिन हमार तू सुने ना एक कऊ। अरे हम कहे भाई, दूधवा दे, डेयरी कम से कम पैसों के कुछ निकाल ले, तू ललचाहत है, यही है बाबू, अब जा लगावा, जा देखे कैसे लगा ले, तो जा। रुक, परेशान जिन हो, जाते मोबाइल लाके फोन लगाई थे आज। डॉक्टर के बुलाओ, बाबा ही हम दिखाई थे। जाए खड़ी पास मोबाइल लेके आवत हैं। आओ, भाग जाओ तहूँ, नहीं मार और दे। जाए देखी भुड़की में जौन दूधवा रखे रहे भाई कि नाय, जौन आधा लीटर मिला रहा कल। ये तो जर गए। अबे सोलगत है के मतलब, अबे भाई ना, अबे रच देरी बाद आओ। जर गया तो जोर। रुका, फोनवा लगाई। घंटी ज्यादा है। हेलो। Hello, hello. अरे डॉक्टर। हाँ भैया, डॉक्टर गंगू। डॉक्टर गंगू गोरू वाले? हाँ, गोरू वाले बोलत ही। हाँ यार, हमार भैंसिया आज एक हफ्ता से बहुत भड़कत है, ढंग से दूध ना देत बाटे, कूदत चुड़ैल उड़ैल त ना देखे आए भैया? हाँ? चुड़ैल उड़ैल त ना देखे आए? अब रात बिरात देखे बात दूसरा, सवेरे तो ना देखे। अच्छा, का भैया है? पता ना, दूधवा लगावा जब लात मारती है, हमहू का बिटियो को हमरे यार। ना देखे, बचा रहे, आवत ही। हाँ, हाँ, कहाँ बाटे अबे? ई बाटे ही क्लिनिकिये पे निकरत ही, तो फिर कौने केकरे खिया आवे क्या है? अरे, लंबू खिया चला आया। कवन लंबू? अरे, पूछ ले, केस भी बता दी हैं। अच्छा, वो जो ना गड़इये किनारे बाटे? बस, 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 वहीं गड़े किनारे भैया ही है। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ठीक, आवा। आवत ही। हाँ, पानी गरम करके रखे रहे भैया। अरे के, आवा, आवा, ठीक है, रख देते, आवा। चला, डॉक्टर आवत हैं। बतावा, कब्बई के है डॉक्टर से बतियाने, चला आया, कहे ना आवत है यार 10 मिनट में। सारे झूठे ही बोलत हैं का सब जितना है डॉक्टर वॉक्टर। जब से मोबाइल चली तब से सारे अपने मन से मनई होइ गया है। देखातउ ना आए बा। घरा कह रहे हैं, पूरा गाँव हेरी डारे, लंबू घर कौनो ना देखात बा। कानी कौन बोलत है चुबुर चुबुर। क्या गिरत बा, पहुँचा ही का लागत है गड़हिया किनरवा। भैया जय राम। जय राम, जय राम। फोन करे रहे का तू? अरे हाँ, हम फोन करे रहे। आवा, बैठा। अरे बच गया ना भाई, लड़ गया था। हाँ, सही कहा था, बैठा। और भले है? भले का हुआ है? का भा? भैंस तो दूध ना देत बा। हम कही मुँह ऐस बनाया जैसे दूधे बिना परेशान है। तो और कथे बिन परेशान है, दूधे बिन परेशान है यार डॉक्टर। कौन यार भैंसिए? वाह, खड़ी सरिये में। का दिक्कत है? वो यार पता नहीं जब से ओकर बच्चो मर गए ना, तब से दूधो लगावत जा, देली न खड़ा कर, लात मार दिया है। अरे तो एक बार इन्हें मार में हाथों टूट जाए, बिचुआ से। छान के लगा ले ओकरा। छान के? और का? मतलब? अरे दोनों अगो गोड़ो पीछो कइ दे तो पीछो गोड़ा अगो में बांध दे ओकरा। हम ना जान पाए डॉक्टर अभी पहली बार। सीखा, चला देख ले। तब तोका बुलाए है। डॉक्टर बेल्टवा कहाँ लगाया खाई जाए यार? अरे वो आज मिले ना, एक आज मेहरारू धई दी रही, ते काम कर ले चलते उसे बांधे के काम दे दे। अच्छा, अच्छा, चला। अब आ यार, चला, बहुत चला। भाई देखे यही यार एकदम। अरे हुआँ का देखत? तो पड़वा है यार, कांच लागे। अरे यह बाटे यार डॉक्टर, हाँ, हरिये देखा, हाँ। हरिये का तो देखत तू लिया खिए चला आया हमका। अच्छा। पनीर ये जो गरमा कह रहा? लागत ना है ना? हाँ, ना है। अरे हम कहे और चेक करे क्या? पानी उनी रहे दे, उसे चेक कर लेते। चला, हम तो लगे ना जाब डॉक्टर, हम तो यहीं दूर रहा। अरे लात मार दिया यार। है का पकड़े रहा ना फिर एक ही। का? जब मारे ना, हाँ। रुकत बतावत है। लात उत मारे, हाँ, हाँ। तो हमका पकड़ खींच ले। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? दिमाग बहुत सही लगाया। अरे, सब जुगाड़ रहत भैया, गोरू डॉक्टर रही। हाँ, हाँ, ठीक, पकड़ फंसा बा। आउ ढील करा। हाँ, हाँ, बताया। कहता ही खुटुआ में बांध दे तू का। नहीं। मोहबाज देहे से यारी। अरे? हाँ, साथ में डॉक्टर जी भी नहीं गए के। ओहो, खुशखबरी की बात ये है। कितना? अरे गरम भई है, पानी लावा, सीमे लागे है में। गरम भई बा? हाँ? अरे यार डॉक्टर, में 10 दिन बच्चा पैदा भए कर। तू यार गरम कहा था? दे तेरी के यार, हम गड़बड़ा, ये घामे में बांधे रहे का? हाँ, उन रिमी तब भाई यार गरम लगता है यार। देखा, छुआ दूध होता उसके ऊपर। बस, 2 मिनट रुका रहा। लखे ना, जौन लात मार जाके बहरे गिरबे। डॉक्टरे के ना मार सकते। हाँ। ई कहता है, हमका बोला ले 50 रुपये दे दे, ओकरा लगाओ दे ओकर। अरे तो यार, मैं कब बचबे के यार, दूसरे तुम 50 तो कर दे। नहीं। और का? आह, लग गई सुई। बहुत सही है। अरे, कहाँ लम्बवा जाता टिपिया, हमको लगा ना तब। छुआ दूध हो जाए। यार, बहुत मारा था। का दे? दी नहीं, अपने आप उगर जाए। उगर जाए? हाँ, एक बेल्टवा दई दे। अरे, दूध अपने आप निकल जाए? अपने आप, लोटा लगा के नीचे धई दे है बस। अरे, अड़ा उड़ा जेतो। अड़ा ये बाल्टी लगाए दे। चला फिर। देखा। ई जब भाई सो जाए, तब दई दे है। सोए के बाद कैसे देब? उठा के दई दे है। मतलब, हाँ, जगह। हाँ। जब खड़ी रहे, पाघुर करत रहे, तो एका दई दे है। ठीक, ठीक। और एक चीज, एका लई ले। ई का करब? जब खाना खाए ले, अघाई जाए, एका दई दे है। पचे बिना खाना का? हाँ, खाना पचे भी दे। एका लई ले। जब पाघुर न करे, तो एका दई दे है। तू समझा? ठीक है? ठीक है। हाँ, एका सब सुई रखे रहा, सुबेरे संझा लगाई देवा के है। यार, देखा, हमार भैंसी तो खून निकाल दे। ओकर रखे रहा, चल जाए। ई बतावा। भैया, ज्यादा फीस ना है भाई, 500 रुपये दे दे बस। यार, किस ले तू 500 रुपये लेबे? तो का जानता है, जौन साइकिलिए लेके आए हैं। अरे, कुछ कम कर डॉक्टर। 500। अरे, कुछ कम। आपन मनैया जा, 450 दे। अरे, 250। 250? हाँ, डॉक्टर। अरे, 50 रुपये के एक पत्ता है, रुका। चार ठे है। रुका, बतावत है हम यार, तोका समझते ना। अब 250 लेता हुआ, जा। अरे डॉक्टर, दादा, अच्छा, लाओ, लाओ, देते, लाओ, दवाई। कलर ये सब एक में भाई सोचते हैं। वो सब पैरासीटामोल गोली है ते। पढ़े है ये नहीं, पढ़े हाँ, हो तो लेता हुआ। रुका, लेके आओ तो पैसो हम। जल्दी लेके आओ, चली। पड़ाव ना, खोल ले जाई का इनका। 5000 बिचाबे करे। हाँ? पैसा लावत आ भैया, एटीएम बनाया घर में। अरे, आ गई डॉक्टर साहब, आ गई, आ गई। लावा, जल्दी लावा, चली आऊ, ला। गोरू देखे का है अबे। ला, पड़ा। ई यार, हमार दवाई देता, पैसा चाहिए हमका अरे पूरा। यार, डॉक्टर जान के ना है। पड़ी और का? तो कहे चूतिया बनाई अरे ना, भगवान दो ठी आँख दीन है। चला, उधार रहे, जब सुधर जाए, मैं भैंस थमा पहुँचा तो दुकान पे। आधा लीटर दूध दे देबो कैसे मेरे दुकानी पे। ठीक, ठीक, ठीक। पक्का ना? हाँ, पक्का। ठीक है। डॉक्टरवा बड़ा समझदार निकला, तो चूतिया बन जाए साहब। सुरतिये बनाई खावा जा। हाँ, हाँ, हाँ? बनवा, बनवा यार। जाने, हाँ। आज जौन हमार बेटौना डॉक्टरवा बा, उही के देखुआरी में जाए के है। अच्छा। हाँ, तो एक जने रहेन, हमार बहुत पुराना मित्र रहेन, तो उनकर एक लड़की है, तो कहेन आवा देख ले। हाँ। तो आज उही देखुआरी में जवइया बाटी। अच्छा। हम तैयार होइ गए, ओका बोलाए, पता ना कहाँ बा, और जनते ही है कतौ गा होए, भैंस वैस देखई। अबे आई ना आई, आए, जाने। हाँ। और बतावा? और सब ठीक है। लागत है बेटौना घरे में है का? देखात है। पता कर बाबा। हमहू के लागत है, हुई कि नाहीं तो बा उज्जर उज्जर बनियाइन पहन के टहरत है रे, का कहे हम तैयार होई के। अरे, वही होबे करी। हाँ, हम सोचे कि भैंस देखे के बाई। नहीं। हाँ, वही है, वही है का? का रे गंगुआ? हेलो, हेलो, हेलो। हाँ भैया, बोला, का बात है? भैंस गरमानी है? पानी वानी गरम कई के रखा, आवत है हम। अरे, का रे, ई बताओ। अबे ठीक है ना, पानी गरम कई के रखा। हे मोर सुन, का बाबू? तैं ऐसे घूमत है। का बा? आय, तो ओकरे बिना चले का है लड़की देखे, अब तुम बड़ी भैंस देखे जाता है। अरे, तो हमका पहले बताए होते तू। आय, चल जल्दी तैयार हो, चल। ठीक है, हम आवत ही तैयार होई के। हाँ। चूतिये बाई। हाँ, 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 देखत ता। हाँ, सुरतिये ले। ले। हाँ। तून खाबे का? अरे, हिमसे लाई लेब हम। लाई ले। हाँ। भगवान लागत है बरसबो करी का? बरसही, गर्मी बहुत है। हाँ, गर्मी बा। तैयार हो जा तो जल्दी जाई, लौट जाई, नहीं चार बूंदा कई दे बारिश तो हो जाए गड़बड़ा। चली फिर लौटे आई, जैसे होए खुशखबरी फिर शाम के मिले जाए, आए? हाँ। चला, चला, चली भैया, चला, चली, हाँ। अरे, रुका, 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 हाँ। मोबाइल भुला गए हम। हाँ, लाई ले, कौन के बुलाए उलाए जिन। पैसा वैसा ले है मीठा उठा के। क्या देखा फोन, चल, हाँ। लड़की देखे चलता है। हाँ, अरे कुछ लई जावे के पड़े। हाँ भैया, बेला निकल आए बे। ए यार। भैंसी के? बताई दे आज, लड़की देखे जाते, बताओ। देखे जाते, तू कपड़ा से बांध के रखा रहे, आवत ही हम। रुक, बैठा ले। खलवा उतारे दे बाबू। बैठा। कहत रहे कम खा, कम खा, गम खा, लेकिन तू आराम से लई चले, गिराए उराए जिन ना, बुढ़ाई दा हमार ना सोच तोड़। आगे बाबू। अरे राम हो। अरे बाप रे, रिंगा न टूटे, देखे ना का जात रहे भाई, देखाई। अरे भगवान। का भैया अगुआ? अरे यार, कब से कहत हा कि अब आवत हा, अब आवत हा, कब तक अइहैं भाई? हाँ चाचा, कहत त रहन आवत ही, गोरू के डॉक्टर हन हो, इसके थोड़ा लेट होइ जाए, आवत होइहैं। देखा यार, औरो काम भैया देखे का है। सही है चाचा, कहाँ हैं ऐसे? ये घर आया, आराम से चले। अच्छा। और सुन, पहुँच के कुछ बोले बाले जिन हुआ, बस खड़ी कर दे। खड़ी कर। गिरा परत ना। आओ। अरे विधायक अगुवाई करावता है। हाँ। भैया जयराम। विधायक। जयराम भैया, जयराम भैया। और भैया सब ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। बैठ भैया। बाबा, खुश रह, खुश रह। बहुत गरम बात है। ये लड़के वो है हमार। हाँ, हाँ, भैया, बैठा। बैठ हुई। खटी। आओ, बैठा। बैठ, बैठ। आओ, बैठा, आओ। तू दुनिया ने बराबर, बराबर है। और विधायक? ठीक है। भले है? हाँ, एकदम भले। पढ़ियो तो लागे लाग कि नहीं? हाँ, लागे लाग, जब से दवाई खाए, एक नंबर के। लड़किए बोलौते। देख देखाउल हो जाए तो ओकर बाद आगे बातचीत होई। और क्यों ना ने कहा बाबू इनके घरे? बाटे इनके माई हुई अंदर, वो चाय नाश्ता बनवत नहीं भैया, मेरे वो बाटे, वो थोड़ा आज बीमारी है, शरीर गरम बा। हे बाबू। का बेटवा? शरीर गरम है, कहता पानी गरमाई देते न, लइया के सीमेंट डाल। अरे उनके बुखार है, यहाँ बीजा शरीर उनकर गरम है। हम और कुछ समझत रहे। ए भैया। ए बिटिया, बिटिया, अरे आवा। सुनबो ना करथिन का? लड़की बहुत सही है। लंबी चौड़ी बा ना? एकदम पास है हमका। ए बिट्टी, मुँह ना खोला। बिट्टी, मुँह ना खोला। किस? नाम पूछ ले। अरे पहिले मुँह ना खोले त नाम पूछी। अरे मुँह ना खोला। हमार बहुत शर्मीली है, शर्मात है। क्योंकि मुँह दिखावत ना है आपन। नहीं, मुँह ना खोलावा एकदम। ए बिट्टी, मुँह ना खोला। बाबू पागल भया का तू? हाँ। बोलत ना ना। नाही। पिछुआ से पुछिए उठाए के अंगुरिये से खोद दे। तो कहा तो 25 दाँव बताए, कुछ बोले ना उल्टा सीधा है, तो का गोरू डॉक्टर बनाए के हम। शर्मा गई। बोलत ना रे, तब बताए। कौन जरूरत, का समझनी? का बताई? ऐसे के खोदा जात है? आय? चल घरे। घरे वाला दिमाग लगावा। गोरू क डॉक्टर बनाए के हम तोका सबसे बड़ी गलती करी यार। जा, जा, यहाँ से। हैं? तोहर बियाह शादी ऐसे होए, हमेशा जहाँ ना हो बोलत, चल साइकिल ले। बेइज्जती करा दे, मरी माई बाप का। हैं? की। ऐसे रहा, बता, पूछ धर के उठा जात है, ऐसे कहीं कोई बहन बेटी के चाही? हैं? अब का समझत ना हो, देखत है? पहले बात तो हम लियाई में आए दिन तक। तोरे गाड़ी हरदी लागे ना, ऐसे तोहर चाल धौल रहे तो। ए भैया, हमरो बेइज्जती कराओ तो अपनो बेइज्जती कराओगे। अब अरे हम अपने मनपसंद जा कइला शादी रिश्ता है ना, मारा एकदम। चूतिया। देखा था, ई पहले जानत होई त ऐसे ना लइ जाए, दिखा दे तू मोटकी के।